अइहो कब? हम भैया ना आए पइबे। तुका आवे क होए आओ ने, कोई बात ना है। ठीक, ठीक, ठीक। घाम वाम निकरी आवा, ठंड वाम निकरी आवा, तनी और तेज घाम निकरे, अबही बहुत ठंड लागत है, तब आइब हम यार। अभी तुका आवे क होए तो आओ, हम भैया अभी ना आए पइबे। हेलो, कहाँ हो? अइहो ना? ठीक, ठीक, ठीक। ठीक है, और का, का बताई? ठीक, ठीक, ठीक। का बताई यार? अइहो कब यार? हम भैया ना आए पइबे। हाँ, हाँ, हाँ। तलवा में बहुत ठंड पानी है यार, अत्ती टाइम ना नहाए मिले। हाँ, हाँ। आय दादा, घाम वाम निकरि आवा है, लेकिन ससुरी अबही चाँद देखात है, अबही ना आइगा है। बड़ा ठंडी है, ठंडी के मौसम नहाए ना मिली। नल पा नहाओ तो ठंड पानी, तलवा में नहाओ तो ठंड पानी, वहाँ नरवा में नहाओ तो ठंड पानी। जा, बात पे, यार, मंदिर है यार। का बा भैया? अरे यार, का टुकुर टुकुर सुनत है? नाही हो, वैसे नेवता दे आए ना, वही सुनत है भैया, नेवता ले लो, हमरे भंडारा है। ये के लवंगिया, एक और दो। अरे यार, लेव, ले लो। और सबके देख यार, तू जान तो और दे दो यार, खाए के रहा। लेव, भंडारा के तारीख का है? 45 तारीख का है। का होइगा? 45 तारीख होत है। देखो, हम बताइत है, 30 तारीख का बैठा, हाँ। 15 तारीख का भंडारा है, तो 15, 30, 45, जान पायो? जानियो? 45 हुइगा कि ना? हाँ, हाँ, जानेन, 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 जाओ, जाओ। जाए तो? जाओ, जाओ। और नेवतो कै रुपया लिखे हो हमरी? 32 लिखवाए रहे हो, 33 लिखवाइबे, 1 रुपया ज्यादा। हम भैया एक से एक लिखवायो। ना लिखवाइबे। ना, हमरे हियाँ आयो तो एक से एक लिखवायो। जाओ, जाओ, ठीक है, लिखवाई। ठीक है, जाइत है। जाओ, जाओ। लेकिन कई मिला आई हो? हाँ। नेवतम कई जना जात खाए? एक मिला आवत है, वो आयो, ठीक है। तब? ठीक, ठीक, तो जाइत है। जाओ, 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 ठीक पानी पिया आए हो, बैठे हो तो का जाइत नहीं है हो। जाओ। काहे ढकेलत हो? लिखवाइबो करबो तो ये पानियो पे है। या बिस्कुट पड़ा है, मैं तनी खुद सबेरे सबेरे आयो। सबेरे नहीं, संझा का। संझा कहियो। दिन बैठे, दिन ना बैठे के पहले आए जायो। हाँ, और 101 रुपया लिखायो। हाँ, हाँ। हाँ। जाओ, अब लिखवाए 101। का कुछ कहे? अरे कुछ नहीं, जाओ, जाओ यार, जाओ। मैं चल दी सबेरे पहले लेके बाल्टी। कुछ कहे? कुछ ना, जा कहीं ना, पागल किया। का कहे? जा। आएंगे सुबह पर। 101 ना कद्दू लिखोइबे। 11 रुपया लिखोइबे। जा। 11 से एक चवन्नी अठन्नी ना बढ़ाइबे आगे। रे, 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 याद, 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 याद नहीं रहेगा। कि 15 तारीख बताइस रहा, 30, 15 बैठा, 30 का 15 खत्म भा, 45 बताइस रहा, लेकिन आज 15 है। ये देखिए आज भंडरवा है कि ना, अगर आज ना होई तो पूछो 45 तारीख का। चल बताए दे, इन्हों सब चले चले खाए लेने, आज खानो ना बने। 32 कहा लिखोई है, 32 ही लिखोई ना तो हम 21 लिखोई, जे हमरे कम लिखोई, ओके और कम लिखोई। ये सारे के गोहराई दिना भर सारे झाड़ा फेरा करत है। यह देखो सारे लाइन लगाए बैठे हैं। जानत नाई हो, आइस खाई चले के जल्दी जल्दी पोछो धो ना, भाग आओ, भाग। अरे, जल्दी आओ। आओ भैया, जल्दी आओ, जल्दी आओ। हाँ, हाँ, यही स्टाइल से खावा जाए। चला भैया। अरे, इस खाई जाए के हम मोटकई, हाँ। कहीं जाए। ठीक है। भैया। चलो। हाँ, यहाँ से ऐसी आई। हम जानित है। हाँ, जान ये हो का पतरी उतरी परी है, जब खवावत है भंडारा। हाँ, तो खवावत है, का पतरी परी है। या गिलास हो पर अरे है। हाँ हो। हाँ। अच्छा, चलो, चलो, पूरा चाट लियो। हाँ। फुल गिलास। हाँ भैया। ये पतरी, पतरी, पतरी। हाँ, परी ही तो। हाँ। कबे खाना भी रुको, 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 रुको। अरे भैया। फूल बिछाया है। अब फ्लो खा ले चले। हाँ, हाँ। चलो। कुछ देख ले, बढ़िया बढ़िया चीज सब ले चले खाया। हाँ, सब कुछ ले जाए खाया। हाँ, पर आज तुम्हारे पास जूता नहीं, उठाई लियो। हाँ। ले चला। हाँ। ए, रुक, रुक, रुक। ए, वो नेकड़ टांगा है, वो उठा ले चला जी, वो हे छोटकू। अब वो बैठा है, देखो, वो नेकड़, वो नेकड़ टांगा है। हे, देख, वो नेकड़, देखे नहीं पावा। देखा हो, देखो। हाँ। तो वो दे लंगोटा। यार, हम घूम ले यार। हाँ, चलो। ए, रुक, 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 रुक। ये तो चप्पलिया कोनो कोई छूट गई, यही ले चला। हाँ, हाँ। जौन खाना खावा, इन बाल्टिया में का ले चले जी, हाँ। वहाँ कमंडल रखा है, वो ले चले। हाँ यार। चलो भैया, दे रहा। भैया, दे रहा। चप्पलिया आई गए। पैसा रख लिए। ले जा, ले जा, वहाँ रखियो। रखियो, रखियो। बस, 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 एक ही भाई आओ। आओ जल्दी। अरे यार, हम ना जानते रहे 75 मिला आई हो, यही टाइम एक दिन बाद करवा दिया है सब कार्यक्रम। हाँ। 46 का आए हो अब। झूठ न बोले, वो खाए, पतरी उतरी परी है सब। वो हम मेहमान का खवाए हैं, तुका लोगन का 46 तारीख का खवाइबे। तो का लगा रही बे? हाँ। तो एक से एक ना है। हाँ। 21 ना लिखवाइबे, वो 11 रुपया लिखवाइबे। पानी पी लो। अबे साले। ई भैया, ई क्या खाए हो? भाग। ई फूटा फूट गैस में चाय दिया था। जानत हो, हाँ। अत्ती दूर आए हैं। ना, का अत्ते मिला आए तो खवाइबे ना, एक जन का। आइबे, आइबे, अब एक जन का बुलाए ना, एक जने न्योता लिखाइयो, आए 75 में। ये, तो भैया, यहाँ बात करो, हाँ। हम जन के यहाँ चले जाए, तुम जाए। ए, अपने भाईन का ना छोड़ पाइबे। ए, अंदर ना जाओ। अगर हम भैया, हाँ। बका लो। चल, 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 भैया, बका लो। ए भैया, हमारा सब लूट ले गया हो। कुछ नहीं राखी सारे। अब हम का पहिरबे? नेकरो रहा हो लेगी। का अभी मैं नेवता ना देबे भैया। ये मेहमान का हम नहीं बुलावे खाए। हमार तो बाल्टी लोटा सब नेकर तक के उठा ले गए। अरे बाप, अब हम का पहिरबे? आके क्या आए रहे कि कुल बटोर ले जाबे। नहीं राखी कुल्ली खवा दे तो नीक रहत। अब नाड़ हमारे इनके लोग बनाई। अभी सब ना आया। अरे, ये दे आई गए एक ठो। ए, एक ठो उ लाया है जैकेट, एक जूतवा पहिर ली है जौन लाया। ते चप्पल लाया है, वाह, वाह, रखो ही ठीक। ये कितना सामान है, गिलासो रखो। ए, यार। अभी दुनिया का होएगा। ए, ते गिरहुआ चलो उखाड़ ले। हाँ भैया, उखाड़ ले। हाँ। कौआ जल देख ले तो जामी ना। अरे, लेकिन बाल्टी लाया है, और कुछ ना लाया। हाँ। चलो, सब लूट लावा का, उनका एक से एक नहीं, एक बताया। हाँ, लूट ले क्या होगा? ए, रुको, जोड़ा गाँठा जाए। हाँ, जोड़ा गाँठा जाए। गिलास 50 रुपया का। चुप। गिलास 50 रुपया का। हाँ। ई चप्पल 150 का। हाँ। कितना होएगा? 200। 200 की होएगा, 400। हाँ। और ये अपने काका के दे देब, ई पहिरी है। हाँ। ई होई 50 का। हाँ। तो 450 का। 120 का जूता, हाँ। होइगा 520, हाँ। और फूल होई 80-90 का। हाँ। अरे सब मिलाए के हजारन रुपया चोराए लावा का है। अजी, ही, ही। छोड़ दे, दे। गेंदा वाला फूल वाला ही कबा है। अब का कान ले चला जी उठा रहा है। ए, चप्पल उठाओ, ए, सब उठा लो। भाई लूटा गई। हम कहाँ करन कि ही मेरे करे तो तू बोल कि नहीं, नहीं, तो फिर से बताए। गिलास है। करेगा सब। गिलास आप पूछो कहाँ है? गिलास हो नहीं? अरे यार, वो तो ले, ले, ले। कुछ छोड़ो।